ये बहिनी, आज दोपहर होइ गए दादा, झिनकुआ के बप्पा अबहीं सुतलै बाटे, उठत नाई है। या झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा, अरे उठो हो भला भय, दोपहर होइ गए, केतना देर सुतबो? का भय यार, सुतहू मा आफत नाधे रहत हू, का होइ गे, कवन दिक्कत होइ गे? सूते दो तनिक भर। अरे या बनवारी भइया, बनवारी भइया, कहाँ हो हो? अरे केतना देर से गोहराइत है, कहाँ है आज बनवारी भइया? का भय रे सुखवा, का भय? हाँ, का गोहार मचाए है? अरे बनवारी भइया, हम तो ई पूछे आए रहेन कि कल्हिया तो नचिया देखे गए नाई रहो, तो आज चलबो कि नाई चलबो? अरे सरऊ, तोहरे पेटे में कौनो बात पचत नाई है। मने इहे टाइम तुहें मिला रहा पूछे के आवे कि नचिया देखे चलबो कि नाई चलबो? हाँ? नाई, हम तो ई नाते पूछे आ रहेन कि ना चलो, तब दूसर गोल तैयार करी हम। तोहरे चक्कर में नचियो नाई देख पाई, बहुत बढ़िया नाच आए है भइया। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, तब ये रतिया भर नाच नाई देखिन है, तो ये रहीन कहाँ, हम इहे नाई समझ पाइत है। आज झिनकू के बप्पा तू फरियाई दियो, तू नाच नाई देखे गए रहो राती के, तब तू कहाँ रहो रात भर? और ई 2 बजे तक सूतत हो। हाय रे मोरी मइया, हाय रे मोर दादा, हम तो कही नाच देखे गा है, सूता है तो सूता रहे दियो। हमरे संघरी यतना बड़ा छल तू करे ओ। आज तू सही सही बताए दो झिनकू के बप्पा, नाई तो बहुत बड़ा बवाल होई, झगड़वे आज हमसे तुहसे होई, जान लियो। आज तू सही सही बताए दो, नाच नाई देखे तू गए रहो, तो रहो कहाँ तू रात भर? बताओ भइया, अब हम काव बताई? अरे सुखवा सारे, यतना खाना ते खाई लेले, तोरे पेटे में सारे कुल पच जाला। इहे बात तोका यहीं घर ही आए कहे के रहा? अरे सरऊ, हम बहरवा नाई मिली तुहसे, वह नाई बताए पउत्यो। आय आयो घरे सरऊ तू आगी लगावे। भइया बाबू, अब हम यसे काव बताई, कुछ समझ में नाई आवत बा हमरे। ई सुखवा सार आए के बझाए दीस घरे सार, झगड़ा लड़ाई अब होई त इन्हन के मजा मिली। नाई बनवारी भइया, हम सोचेन बहरवा के जाने ना मिलो, घरा आएन इतना जोर जोर से चिल्लात रहेन, तब तू बोलबे नाई कर्यो, तब हम कहेन चली घर ही में पूछ आई कि नचिया देखे चलिहैं कि नाई चलिहैं। नाई तो चली दूसरे दूसरे केहू के तैयार करी, तब यही के नाते चलायन पूछे। अब हम्मे का मालूम रहा कि भौजी के नाई मालूम बा कि तू नाच देखे गए रहो। अब हम यह मोटकी कैसे समझाई? ई सार सुखवा आए के आग लगाए दिहिस है। अब यह सिचुएशन में तो अब कलुए एक ठो सहारा है भइया, जौन बचाए पाई, नाई तो और केहू बचाए नाई पाई यह प्रकोप से। ई आज हथिननवा बिगड़ गे ना, भैंस तुराई गे ना, तब आज समझ लियो, देह के कचूमड़ बन जाई भइया, बचब नाई, यक्को हड्डी बची नाई। जनते हो बनवारी केतना हड्डी है ये बाय, यक्को बची नाई, कुल पिसान होइ जाई हड्डी, मारि के तूर दिए दिए ही। अब ई सुखवा सारे आए घरे आग लगाए दिहिस है। अब बताओ, यन्हे इहे टाइम मिला रहा, यतना अर्जेंट रहा, सरऊ ते ने फोन कइके ना ये हम बोलाए पावत रहिन, आए घर ही आग लगावे के रहा। मने कैसो अगर हम सही सलामत रही, तो यनके सुखे और कल्लू हैं दुई जने, यनके दोनों जने आए के आग लगाए दी हैं। हरदम 24 घंटा इनके लोग हमें मरही पिटवे ही के प्लान बनाए रहत हैं। अब बताओ, यह हाथी यस बाटी जो यक्को फाइट मार दी हैं, तो हमार भइया कौन हाल होई, आपे लोग बताओ। जनते हो सिंगल पसली का आदमी बाटी। बताए दियो झिनकू बप्पा, सही सही बताए दियो, तू कहाँ रहो, बोलत काहे नाई हो? आज फरियाए दियो, नाई आज होइ जाई बहुविध लड़ाई होई, जान लियो बहुविध लड़ाई होई, झिनकू बप्पा जान लियो। बड़के बप्पा, आइसक्रीम आइसक्रीम खाए के मिली कि नाई मिली? अरे ससुर, हम यह सिचुएशन में फंसा बाटी कि यह हथिया से बची और तुहें आइसक्रीम सूझा बा, आइसक्रीम खवाई दे बाबू, और 10 ठो रुपयो ले लिहे, लेकिन यह प्रकोप से बचाओ। तब बड़के बप्पा, जब तू हमरे ऊपर ढार दिहे हो ना, तब टेंशन ना लियो। तब बड़की अम्मा से काहे नहीं बताई देतो कि कल्लू के संघरी रहन, रात भर हमरे संघरी रहन? का कहे रे कलुआ, तोरे संगरी रहिन? कहाँ तोरे संगरी रहिन ये? शाबाश बेटा, आज लागत है बचाई लेबो तू। अरे बड़की अम्मा, अब बड़के बप्पा कैसे बतावें, हम तो छोट के बित्ता भर के बितानू बाटी। अब नचिया हम देखत रहन, अब हम आके खड़ा हो गए तो कुछ देखाते नहीं रहा। तब बड़के बप्पा और हम दोनों जने वही पीछवा पर्दवा के आड़वा से देखत रहन, जहाँ मेहररुआ सजत रही, श्रृंगार करत रही, तो वहीं से हमरे देखत रहन। तो यही के नाते हमरन के केहू देख ही नहीं पाए। और दूसरे केहू कहत कि झाँक झाँक देखत हो, तो कहतिन कि मेहरारू श्रृंगार नहीं देखे चाही करत। यही के नाते हमरे छुप छुप के देखत रहन। तब हम कहाँ रहेन हो बनवारी भैया, हम कहाँ रहेन? अरे सुखे काका, तू तो सबसे पिछवा रहे नाई, वही मेहररुआ तोहार गोड़वा काट दिहे रही, कहीं हटाई लो गोड़वा नाई, अब तो तुहे छोड़ दिया बे। हाँ, हाँ, कहे रही भैया, कल्लू कहे रही। बहुत अच्छा बेटा, बहुत अच्छा, बहुत सही लाइन पकड़े हो बेटा तू। आज तो तू हमें बचाई लेबो। आ ई सार सुखवा आई जात है, सार आज मारपीट बवाले के षड्यंत्र रच के लागत है आए रहा। अरे बड़के बप्पा, तू नाई जानते हो, पैसा में बहुत ताकत होत है, अच्छे अच्छे के गिराई देत है पैसा। तू टेंशन ना लियो, हम बाटी जौदी कल्लू है, तब तक तोहरे ऊपर एक डंडा नाई गिर पाई। अच्छा, तबे हम कही 2 बजे तक काहे सूता है ये। और सुखे भैया, तुहू हमें डरवाए दियलो। हाँ, नाई तो झूठे डरवाए दियलो। गए रही नाच देखे, जब तू देखबे नाई करे वन्हे, तो झूठे हमें आज डरवाए दिए। तो हमहू सनक गएन कि रात भर दादा ये कहाँ रहिन। अच्छा ठीक बा बनवारी भैया, तब हम चलित बाटी। अच्छा चलो झिनकू बप्पा उठो, हाथ मुँह धोइ लो, चलो खाना लगाई दी, खाई लो। चलो आओ, चलो उठो, चल ले कलुआ तहूँ खाई ले, चल। हाँ बड़की अम्मा, भूख तो हमरहू लाग बाय। और बड़का बप्पा चलो खाई लियो, तुहू दुइ रोटी खाई लियो। बहुत सही कल्लू, तू आइके बचाए लिहो, नाई आज तो बचित नाई। ई सुखवा सारे आइके जब आवत है तो लड़इये करवावत है। बहुत अच्छा अच्छा से काम नाई चली। आइसक्रीम बड़के बप्पा खियाओ, 10 रुपया दियो, तब तो काम बनी, नाई तो भांडा फूट जाई। अरे त 10 के काव 20 ले ले कल्लू, लेकिन ई राज राजे रहे दिहो, नाई तो कहूँ जान पाए ना तब यक्को हड्डी बची नाई हमार। कल्लू के रहत तोहरे ऊपर एक डंडा नाई गिरी बड़के बप्पा, ई टेंशन तो छोड़ दियो, अपने दिमाग से निकाल दियो। जौधिक कल्लू है तौधिक तोहरे ऊपर कोनो आँच नाई आवे दी है। बस खाली गांधी जी के हमरे ओर आवे दिया करो बस, ओकरे बाद तो हम कुल मैनेज कर लिया भाई।